एक ठो हम चैनल बनाए है विनय बाबू यूपी 51 से, सब जने सब्सक्राइब कइ लिहो, ठीक बा। और आज हम पहली बार कुछ देखावे जात हई। और हमरे चाचा हैं ना, ताल, मतलब ताल बा, वो मछरी उछरी जियाए हैं। और वही में मछरिया जियाए हैं मतलब, और सिंघाड़ा बोए हैं, ठीक बा। आज तो हमार कहे मतलब ई बाटे कि आज हम तोहरे सबके ई देखाइब सिंघाड़ा कैसे तूरी जात है, ठीक बा। तलवा देखाई दी, तलवा इहे हुए। देख लो, ई ताल हुए, उ सिंघाड़ा देखा दो, उ सिंघाड़ा हुए, ठीक बा। और चाचा हमरे वहीं तूरत हैं, ठीक बा। चलो तोहरे सबके देखाइत हब्बे, लेकिन हाँ, सब्सक्राइब कइ लियो, नया नया चैनल बनाए है। देखो, हरा झंडी यहाँ बाटे, ठीक बा। नाई हो, गाना वाना नाई देख, हेरत रहन यार, ई बैक होइ जात तो ऐसे तुम्हें देखाई दीत। तुम्हें तो देखावत ही, यह देखो, हला है ना, आ देखो। यार, यह जूमो ना होत बा चाचा। कौने पुलियो के लगा? देखो भैया, सिंघाड़ा तूरत हैं। वो वाला गाना वाना वाले अपना ही बनावत है। बहुत मस्त बा यार। कि एकदम गाना वाला हुआ है। ये ऐसे बोलत है, ऐसे डार दे यूट्यूबवा पे। गांड खोले कहाँ बैठा है यार? यार, ऐसे बैक हो जाए, फोटो खिंचात है। हाँ, ई बैक हो जाए। हाँ, चलो। देखो, आज देखाइत बाटे तोहरे सबके। अरे यार, आराम आराम से चलो। देखत रहा भैया। कलिया मुर्गा खाई लेते हैं, कलिया से हम खाना नहीं खाई, भूखिए नहीं। तो मुर्गा उर्गा खाई लो तो वैसे पेट भर जात है, तो कहाँ से वो लागे? नहीं, तो ये वो सिंघाड़ा है, ये का सिंघाड़ा कहत हैं, ठीक है? तोरे सब तो जानत हो आता ज्यादा जने। चलो। हाँ चाचा, हाँ, आधा तो उठ गया है। चलो, वो गाय काय करत हैं, काव गई हैं। चलो, अब दिखा रहे हैं। देख लो यहीं से सब जने, देखो कितना बड़ा ताल बाटे। पूरे में हवैये साहब है ना? हवैये से इकट्ठा हो गया ना? कौन चीज? ये पूरे सिंघड़वा? तलवा में? नाही हो, तने वहीं रहा। ये हवैया वैया कुल चलत चलत ना तुरत तुरत पसरी गया। अच्छा, ये यहाँ तुरत ही ने झुराई नहीं तो। हाँ चाचा। हाँ भैया। हाँ, तूरे से, हाँ। अच्छा, जो तुरत ही नहीं पौधा झुराई नहीं फिर? नहीं झुराई।